अबहिन तू खरीदे ना देबे, हम पड़ाका उड़ाका लेबे। सढ़ुआइन, ए, हाथ से जिन छुए, नहीं तो गरम पाइप दग सकत है। नहीं, ऐसे कैसे दग जाए? अरे नाही, उ जान दिया, मसाला ज्यादा भर दे हैं सारे में। को भैया छोटे। हाँ बड़े। यार, माटी के दियाली ले गाँव वाले के अब यार तैयारे ना होत हैं। अब का करबे, सब रेडीमेड यार, उहे झलराही झालर ले लेथेन। यार, कतौ बिक्री ना भा यार, अपन यार, कैसे न यार, अबकी दिवाली मनावा जाए? काहे, मेहरारू झगड़ा होइए का? यार, तू यार, सीरियस मैटर में यार, उल्टा बोलत है, तो खोपड़ी मा सनकत, एक चीज जानत है। का भा, चलत ना का? बैठ गया है, का चले? अगली में हौना तो ना आई ना यार। ओ, तबे थबे है यार, हेमा हौना भर लीन जाए। रुकबे? देखे। चला, उतरा। कहो। हाँ। पैम्प लेके यार घूम सकत है कि पंचर ना बनवा सका जाब जात? अरे यार, जब समय मिले तो की। जब देखे तब ये पैम्प लेके। पकड़ा। अबे ओए, ठेलिया साइड कर। अरे साहेब भैया, पंचर होइ गया यार, उहे यार हवा भर ली। अरे तो पंचर यहाँ ले जाए दुकान पे बनवाउबे कि हियाँ कानून बतावे बैठा है। बहुत दुकान पे दिखाए, बनती नहीं तो का करी? अरे कैसा पंचर है कि नहीं बनती है? एकदम छुच्छी के बगल है। छुच्छी के बगल है, हमका ढेर के कानून ना बतावा। एका ठेलिया से लिया पे साइड करे ना, पलट देब खेते में। अरे भैया, हवा थोड़ भर ली यार। थोड़ के भर लेबे, काहे थोड़ के भर लेबे? रास्ता से बगल काहे भरा? अरे भैया, पंचर होइ गया भैया, धंधा के समय है भैया, जानता है, बिक्री ना होता ऐसे। ए, एका तू बेचे निकला है? हाँ। के खरीदे, बता, बता। अरे जेका लेगा तेका लेइहैं। हमसे ढेर के बहस ना आए, बता देते ही, एका साइड करा बस। भर बे हम न ते। का कहे? हवा भरे। हवा भरे? साहेब, हमका जिन मारे, उनका मार दे, जाना हमका मार दे है। हाँ, देखा, फटाफट हटाओ। हटावत ही साहेब। हटा भैया। लग भाग इस। चल, चल। एहे गाँव में चल, एहे गाँव में। हे गाँव में चल भैया, हे गाँव में। अबे साले, उधर है, हमहू जाए का, कहाँ लग जाता? ए, पिछाड़ ले, पिछाड़ ले। जा मालिक। चल। आओ गाँव वाले, दियली, गोला बारूद, छुरछुरिया ले ले जो। आपके गांव में मिट्टी के दियली और चटाई और छुरछुरिया, सड़ाक बम, आइया ले ले जा आपके नजदीकी। ए भैया, रुका तनी के, ई दियलिया कैसे देता है? कितने का हो ये ला? ये ला? हाँ। 60 रुपये सैकड़ा है भौजी। और जैसे गेहूं वहूं दे तो? 3 किलो गेहूं लागे, 100 ठे मिले तबो। बहुत महंग देता है भैया। ए भौजी, महंग ना, ना जानती है, कितना मेहनत पड़ा, चाक साक घुमावे, कौनो तरह जाई बनत है, आगी में पकाऊ। अब जैसे मान के चलता है, मेकअप श्रृंगार करे खुद ना, वैसे हमका का माटी बनावे के पड़त है। हाँ, सही कहा था, मेहनत तो लगती नहीं होवे। अउ अगर छुरछुरिया लेखो ले ले भाई, एक ही है, 15 रुपये के एक ही पड़े। लेबे भैया तू? का दीदी, माटी के दियली के चक्कर में पड़ी है, चला बाजार से झालर ले आके लगावा जाए की। अरे ले, ई शरीरिया देखा था ना, यो माटिन के है, ई माटिया मिल जाए, समझे? आया, एक समय रहा, एका केतना का अथी भाव रहा है। तोका सब जने अब बाजार के आलर झालर देखाती है। तू इहाँ बेचे आए, बकवास करे? ओए, मारे क होय मारा, लेकिन हेयर स्टाइल खराब न करा हमार, समझे? भैया, अपने गाँव में आए हैं, केहू के मारे ओरे के ना चाही। नहीं, बाघ बनता है, अपने के गाँव में आए ही तो। हाँ, तो इनका कह दे, आप एक काम करें, हमसे बकवास ना करें। अच्छा, खड़ा रहा तू शांति से। भैया, ऐसा करा, 50 रुपया के दियलिया हमका दे दे। चार ठी ज्यादा दे दे भैया। काहे चार ठी ज्यादा दे दी, जौन मार खाए बरे का? नाही, मतलब अब फूटे फाटे। फूटे फाटे। गिन के देहा, कम ना रहा और का। कम ना रहे भौजी, डेरा जिन। भैया, पैसवा दे तो। ले। ले। खुल्लत नाहीं ने? ना, ना, खुल्ला तोहरे लगे नाहीं ना? कहाँ बोली ना, बस सुबह खुल्ला कहाँ से रहे हमरे लगे? चलो ठीक है, लइ जा, दुनो जने लइ ला, बाँट ला 50 रुपये। ठीक है। नहीं, ऐसे कुछ ना, पहले पैसा दे, हमारा 50 रुपये वापस करे, बताई। रहा दे भैया, लइ जाए दे। पानी छुरछुरिया ले ले। नहीं यार, पैसा दे 50 रुपया हमारे। भैया, माचिस से हमें छुआ दे, बहुत बढ़िया छुरछुराए है मैं। छुरछुराए ना, पैसा दे, बताई। अरे, जब ना आए तो कहाँ से दे दी? रहा दे भैया, जाए दे, वैसो खर्चा होइ जात उतना, चला रहा दे। चला। यार, नहीं कि हम करा था, बड़े बाप के बिगड़ा बेटवा आई। ए, दियाली, चटाई, छुरछुरिया ले लो। कबे, ए, कहाँ देवलिया में रख रखिया है? अरे, तो कह दी खंभा है, कहाँ जाई? उठा भाई। पहले ही बता, ए, रुक, रुक, ए, साले। दियाली छुरछुरिया। रुक, पहले ही बता, तेनन के कहिस एकी आवइ? भैया, एकी चलाई? कौने की? एक ही। अब पूछता। तो का भा? एका रास्ता अपने बिना खोले ही। मारा पूरा पेंट तो निपोर देहा। अले लोना लागा है, बतावत है। का बा? अले लोना लागा है, लोना लागा है, पेंट कराए रहे, पुट्टी आ उकेल डाया। दियाली छुरछुरिया ले लो। ई बतावा, हियाँ प्रसाद बटत है का? दियाली बटत बा। घंटी ले ले, छुरछुरिया ले ले। पहले शांत रहो ना, ऐसा थबड़ा मारब ना कि भाई तोहरे दिमाग को घंटी बाज जाए। त का करे हियाँ दौड़ाए चली आया सब जनी? हमके चली पड़ाका लैली। पड़ाका एक से बढ़िया एक है, अगर दगा दे पूरा गाँव जान लगा होती, सौरिया गदेला रोवे लगे। पहले का धर, एक बात बताई। हाँ। चुमारे अंदर जा और इन्हन के हियाँ से जाए दे। भाभी जी, दियाली ले ले, बहुत बढ़िया, आराम से घी डाल के पूरा घर जान ला जलाए दे, एकदम जान ला रोशन होइए घरे। अबे घर जलाओगे कि दिए जलावे के है? वो है। यार, उल्टा ही सीधा सब बतावत आए, एक लिया खसक ले बताए देते ही। मालिक बहुत जान ला, तू जमादार लागत आ, देखो ले लेगा। का कहे? जमादार। जमादार कहा थे कि लम्बरदार? अरे वो ये बता, बता, वह लाल से लट्टुआ ना कहे है, मजा लगाए दिन। अरे कैसे लगाए दे जा? मारा पूरा हमारा पोजीशन डाउन कर दिया। ए सड़ुआइन। हाँ जीजा। एक काम करा, अंदर जा तू। काहे साहेब? का? कहाँ सड़ुआइन ही का ये? हाँ। ये दोनों जनी देखे में बहुत नीक ही हैं, तू थोड़ा डाउन है कैसे? का कहे के मतलब? कुछ ना साहब, मतलब हमारा कहे मतलब ये रहा तो हम इनके साथे बेचवावे चला आई ना, और हम आपे घरे अलग से बिजनेस डाले यही। कसो? हाँ, मतलब जूता उता पॉलिश करते ना भंगो चुंगी पे। तब बिजनेस तो बिजनेस है, जूता पॉलिश से रह जौन का जरूरी है बताओ भैया? अरे तो हमसे बतावे का जरूरत यह है? कुछ ना बतावत ही। का तो भैया लम्बरदार? हाँ। सड़ुआइन तो है वो? हाँ। लेकिन जमत है। का बे? हमारे दियलिया भैया जमत है, देखा ले लेबे थे मैं दियाली जले। हाँ, दियाली पहले, दियाली के नाम पहले ले है। अच्छा, कहत ही? हाँ। एको दिन धान उन काटे के नहीं का? काहे का? ओ, वो साग पैंटो काटे हैं, कैसे देखा? अरे यार, एकदम पागल आ का तू? काहे? वो बड़े लोग का फैशन आ, वैसे कटा कटा उबई करत है। ओ, जौन मुंबई में देखावत ही, पहले रहत ही, ऐसे ना आधी आधी जींस, वही है सब। साहेब, तहत ना कतो कटा। अरे तो यार, हम आपई ना फाड़े यही यार। इनका माला फटा होए और। कबे? का बा? साले सड़ुआइन के सामने हमार बेइज्जती करता। ये बताओ, कैसे अंदर की बात जान गए बे? अरे, वैसे तुक्का लगाए लाग गया, जनते हैं, बड़े लोग फटती रहत हमेशा। एक बात बताई? हाँ। तू अंदर चला, हम लेके आवत है। वो काहे का? वैसे इनका अबहीं तू खरीदे ना देबे, हम पड़ाका उड़ाका लेबे। सढ़ुआइन, ए, हाथ से जिन छुआ, नहीं तो गरम पाइके दग सकत है। अरे, ऐसे कैसे दग जाए? अरे नाही, उ जान दिया है, मसाला ज्यादा भर दे हैं सारे में। जीजा। हाँ। एक चीज दिलवाबा? का? वो घंटिया दिलवाई दे। कवन घंटी? हे ई? हाँ, ले ले। रुका, एमे मेमोरी कार्ड है एमे। हाँ। कवन मेमोरी कार्ड? एमे डइहें भैया, ऐसे हिलइहें बाजे। तबे तो बाजे। चला ठीक है, देख ला और कुछ पसंद हो तो लइ ले। कहा था ई? हाँ। एका ले ले, हमें काजर पार ले, हाँ। का होई? ए दुजनी लगा लेइहैं, नहीं के दुजनी नजर लागे, तोरे तो फिलहाल न लागे। पागल है का यार? काहे? अरे हम साथे रहित कैसे नजर लागे? ले। अरे नहीं यार, ले ले, हम तो कहते ही। सड़ाक बमा भौजी, ऊपर जात है। ई ले ली? अरे का लाई लेबू ना, तो तुहूँ सहित लाई कैसे उड़ जाए? भैया मालिक, चटाई लेबे, चटाई? का करब चटाई? दगावा जा, जो पर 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 दगत है। अरे नहीं यार, ये सब बहुत डराकुल वाली चीज है यार, दिक्कत होइ जाए इनके से। एक पता चला धोती सोती सब छेदाई है, कल हमका दूसर नई धोती लावे के पड़े। सढ़ुआइन, छुरछुरिया। हाँ। बस, और कुछ चाही? 2 वाला पड़ाका। अरे यार, ये 2 रुपये का है। का भा? एमा का भा? 1 रुपये के दे तो लऊ ली एक आध दुई ठी। ए, एमा का भा? मुड़ो धई दगा के दिखाई दी। ले, अपने धई दगावा। ना, ए, जौन कहता का भा है, मसाला है एमा, और का भा है? अच्छा, चला ठीक है, कै रुपये भा, बताओ फटाक से। दियलिया। ये ले ली ने। ले, ले, हाँ, बहुत देखा था दियलिया। रुका रहा यार, हो गया हिसाब जोड़ा। देख ले, अबे और कुछ पसंद हो तो ले लियो। 1.5, 30। एक है 15-15 लगाया है ना? 250 भा है। 250। और कुछ कम ज्यादा? ज्यादा दे दे, कम ना हो पाए। वो हम ज्यादा दे दे। ले, पकड़ा। मालिक ते यहाँ? दे दे, उन्हें दे दे। चला जाए? निकला, निकला, निकला। शकल तो जैसे भेड़िया का है। तू बहुत नीक है ना? अरे जा यार। जैसे लागत है कौआ। ए माई, आवा दियाली ले लिया। आवा। अम्मा दियाली ले ले, का का लेबू बतावा? हम दे दिया जौन देत हुआ बेटवा। चलो, वही दे दे। और एक लेबू जौन में काजर पारा जात है, ये ई। हाँ, दे दिया। कोसा। भाई, कै ठी देई? अच्छा। एक ढक्कनवा हो। ढक्कनवा या बा। बस, क्या और चाहिए का? बस, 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 बस। ओहो। जाई? जा। कहो पैसवा? अरे जाए दे यार, देखा बुढ़ापा मनई है, कहीं ना मिले, का कहीं चली पैसे हमका दे तू। जाए दे, फिर हमका का करे के है? सुना है? हाँ। दियाली ले पैसा चाही। पैसा नाही ना। तो? जा फिर बाद में दीन जाए। आवा जा दियाली पड़ाका चटाई ले ले जा, नहीं अब जाते घरे संझा हो चुका, हम बता देते मिले मिलाए ना को अब। नहीं। का बा माई? माई, पैसा नाही न बेटवा। ए माई, पैसा ना ना, देखा लइ जा, जलावा तू एक दिन का करा, पैसा नाही ने। अच्छा। हाँ, जा जलावा। चला जाए? चला यार, चला, चलिए आगे देख। ए भैया, तै रुकत हो? ई लौंडा यार मालदार लागत है, हमका लागत है, आपे पूरा सामान खरीद ले। शरीर तो दोनों ऐसा, लेकिन पैसा वाला लागत है, सब किया सामान। हाँ भैया, का चाही? अरे का चाहिए यार, पहले बताओ, समय बताओ, कै बजा? कै बजा? हाँ, घड़ी समय बताओ, कै बजा? कब यहीं पर हमका सब रोकाया का तू? और का यार, 10 बजे फ्लाइट है हमारे। तो 10 बजे फ्लाइट है? जब 10 बजे फ्लाइट है, तो का करे भाई पूछत है? आ यार, मिला है त पूछत ही। अरे तोका और केउ ना मिला यार, देखा ना हम सब अपन धंधा करत ही। आ यार भैया, तू ही सब हमका दिखाने और के दिखाता है हमका? हम ही सब दिखात ही। कुछ चाहत हो थे बस बतावा। अरे दियाली ना चाहिए यार हमका, तू हमका समय बता दे बस। समय हम कुछ लेहे ना, ना बताऊ ना। अरे यार, माटी के दियाली या लइजा बढ़िया जलाया घरे वाले। हम मट्टी के बर्तन में दियाली नहीं जलाई। इनका मुँह ना यह दियाली ऐसे ही जला लेत होइहें। का कहे? कनवा देखा पहले इनके, काने में जाले, ये बात ही आराम छुआ दे, ये बड़े होके दियाली काम करे। तई होश में बोला ना, ठीको न परे, बता देते हैं जौन भेड़ अस बाल ले है। इतना गरमात का यार, शरीर देखत है अपन? हाँ, शरीर देखत ही हम। जौन टेढ़ी है शरीर ले है। हम कहती शरीर पर ना जा तू। चला यार, उनके मुँहे जिन लागा, आए हैं टाइम पूछे। बताओ तो, आप शकल नहीं देखत है। हट जा, चुप्पे निकल, हियाँ लेके भागा। जात है, गरमात का है यार, तोरे हाँ, तो निकल जा चुप्पे। तू ना निकल सकता बगलिया कहीं? अरे यार, एक ही कहाँ जाई हम? चले, चले यार, पागल एक मुँह भागा लग गया हटवा। हूँ यार। हेलो भैया, नमस्ते, प्रणाम। आप सबका हमारा वीडियो कैसे लगा? तो भैया, आप सब ई दियाली देखते होइहें, बहुत लोग जान ला एका इतना हल्के में लेत हन कि माटी के आ, ई सब का बाटे। क्या भैया, जिंदगी में कबो हल्के में लेके चाही। ई ऊ चीज़ है भैया, जो एक कुल्हड़ होत हमरे प्रतापगढ़, जान ला बड़े बड़े डॉक्टर कुल्हड़ में चाय पियत हन। और चाय काहे में पियत हन कि चाय जानता है कुल्हड़ बहुत सोन्हात है। पहले हम लोग जब नेवता खाए जात रहे हैं तो हमका सब मिलत रहा कोहला। कोहला मतलब हमें पानी देत रहे हैं, पानी कितनो गरम रहा जान ला, 5 मिनट बाद, 8 मिनट बाद, 10 मिनट बाद ठंडा हो जात रहा है। एमे वो क्वालिटी है मट्टी में। अब एकर सब कुछ जानते होइहें। ए भाई, एका देखा, बचपन नहीं ना बा, जा बा। एकर सब कुछ बचपन में खूब बजाए रहा घंटी। बचपन में बहुत खेला जात रहा घंटी, लेकिन अब भैया ना होई है यार, एकदम जानता है। पहले केहू आवत रहा यार, तराजुओ आवत रहा, जतोला। हाँ, जतोला जब मटिया पीसे जात रहा, याद है ना सबके? अइया काजर पारे वाला, एका काजर जरूर आके पार ले जाए और लगाई ले जाए, नहीं कल जान ला, आज के दिन छछूंदर बनत जाबे, बता देते ही, ध्यान दे सब केहू, ठीक है? बाकी यार हम सब यार सोचे रहे सीरियस मैटर कॉमेडी उ बनावे गया, लेकिन सब यार कान किए सब करे चाहे सीरियस, लेकिन यार हमारे सब मुँह से ऐसे निकल जाते यार, फनी निकले लागत, कॉमेडी निकले लागत यार। सीरियस मैटर में कॉमेडी ना कीन जा सकत ज्यादा ना। हाँ, तो जान ला भैया, अगर आप सब हमरे वीडियो में नए लोग हो जे चैनल जरूर सब्सक्राइब कर ले जाए और प्यार प्यारा कमेंट कर दिया भैया, मतलब प्यारा प्यारा यार। और ओकरे बाद लाइक कमेंट शेयर कर भैया, दबा के सपोर्ट कराए। चलते ही नहा धोए, वीडियो एंड करते ही। बाय बाय, जय हिंद, जय भारत, हैप्पी दिवाली।